हाय रे मोरे बप्पा रे बप्पा, हाय रे दादा। अरे हतना टमाटर फरा है, हाय रे दादा, जैसे पूरा घुमची फरा है। बाप। अरे बहिनी लोग, भैया लोग, आगी के लागे, हमरे पचन बोए देत है तौन फरबे नाई करत है। एक ठू दुई ठू बतिया लागे जात, उहो किया जात है। और हे देखो, दखिनहिया के बुढ़वा कौने मेर से बोइस बैठाइस। दादा, पूरा जैसे गुरिया गाछा रहे। ये दादा, जमन सुन्नर सुन्नर। अरे दादा, मना कहत है, पूरा टमटरवा तूरे चली। अरे ललकी, ये ललकी, अरे ललका भतार काटो, यहीं चली आओ। वह लगिया एक्को टमाटर नाई है। बिचवा में आइके देखो, बिचवा में। हाँ जिज्जी। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा। अरे जिज्जी, पूरा लाल लाही भा है। अरे तनी मजे में बोल, मजे में, मजे बोल। नाई ओकर बुढ़ौना यही में घुसर के बैठा ना हो। दहिजरा का पूत बुढ़वा। जिज्जी, अब तो हम बिना एक कठरा तूरे लिहे जाब नाई, चाहे आज पकड़ी जाई का से। हाँ, और लइके चलब जिज्जी, चटनी बनाइब, महीना भर खाब। आई रे भतरा काटो मंगिया धौनो, ई मनाओ कि पकड़ी न जाई, भले थोरे पाई, पकड़ी जावा जाई तो बड़ी बेइज्जती होई। हाँ जिज्जी, हाँ, आज तो और जगही से सबके में से जौन तूरे तूरे लावा जात है ना, लहसुन, धनिया, मरचा, पुदीना, सबके खेते में से गन्ना, उखड़ी, पाती, पतैरी लेके आवा जात है। उहो सब जाने जइहें कि यनही पाचल काट के लेके आवे थी। अरे चुप ललकी, अरे भैया लोग बताए दिहे कमेंटवा कइके कि टमाटरवा मोटका ललका तूर के लई जाली ने। अरे मोरी माई, एकर तो सोचबे नहीं किहे रहेन जिज्जी। अरे जिज्जी जल्दी करो, जल्दी करो जिज्जी, पकाए पकाए तूरा जाई। हाय रे मोरी माई, हमार पूरा उमर बीत गए, टमाटर बहुत दफा बैठाएन, लेकिन हमरे जरे जाए ऐसन कहियो नाई फरा। बड़की जिज्जी होए चाहे जौन ना, लेकिन जौन चोराए के तूरे में मजा आवत है, ऊ मजा के परसही से दिए लागे तो नाय मिली कब्बो। हाय रे दादा, तू पकड़ा गेबू, जानी सुर सुर करत हियो, तोहरे सर्दी जुकाम पकड़े है। अरे जिज्जी का कही, ससुरा हम चाय नहीं पियन और सुबहियो नहीं पियन, तो खराई पकड़ ली जिज्जी। यही से कहूँ चोरी उरी करे जावा जावा नु सामान, तो हम तुम्हें बताइत नाई, ही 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 करे लागत हो। जानी नाई जिज्जी, कौनो सामान कहूँ देखा करो तो तू हमें बताई दिया करो, अब दोनों जने मिलके चोराए लावा जाई। और हम देखी तो तुम्हें बताई दी। जिज्जी देखो तू बताई टमाटर, ये है ना, हम दोनों जने आवा गा है जिज्जी। उनके खरगोचन किहाँ फरा है बहुत बड़ा बड़ा नीबुआ। बिहान चला जाई तूरे। ठीक है, ठीक है, ओका बिहान चला जाई तूरे। और कटहरू के खेतवा में जवन यौ यौ बेथुआ लाग है, जैसे पूरा अमोला लाग है, परसों चला जाई उखारे। हाय रे जिज्जी, नाई जानियो, कटहरू के मेहरारू बहुत गरियावे थीन। चमफुलरा एक दिना गए रहीन उखारे। ठीक है, तब दोनों जने से खूब झपट्टा भय। जाओ ललका, तू हम मार के ललकोर कई दियो। जानी क्यों नाई? भला भाई नहीं के दिना में ए नाई उखारे दिया, रतिया भर बैठ के रखई है, रतिया हम भाई के उखारे लाइब। आई रे जिज्जी, जानी नाई। ऐसे हमरे गाँव में एक जने ई बैठाए रहे पिया, और खूब बड़ा बड़ा आड़ी भय रहा जिज्जी। एक दिन हम गयन सबेरे सबेरे उखार लायन एक पियाज, गए रहन हुए अलंगिया चंगा पान, एक पियाज उखार लायन जिज्जी। अब उनके मेहरारू गई खूब गरियाई, खूब गरियाई। बस दूसरे दिन हमार जिज्जी गयन बस तसला भर पियाज उखाड़ के लई आए। पूरा पियाजिया बड़ा बड़ा आड़ी रहा, ओका उखाड़ लायन। छुटभरका छोड़ दियन। उनके मेहरारू दूसरे दिन गए मूड़े पर हाथ धई के बैठ के सोचे थी खाली। हम कहन जाई कही, कहो काकी, अरे कौन भतार काटी मांग धौनी तोहार पियजिया उखाड़ लई गए। कहिन बहिनी का कही, एक दिन उखाड़ लई रहा दुई चुगरिया उठारेन, आज कुल उखाड़ लई गए। कहे के नाई चाहे ना, ऐसे हमरे गौवा में एक दिन दाई रही, बोए रही मटर, बहरी खूब फरा रहा, गन्ना के बीचे में मटर रहे, केहू गयो जाना थोरे से उखाड़ लिहिस। दाई गई खूब गरियाई, मेरी बैठ के पानी पी पी खूब गरियाई। बस दूसरे दिन गए कौनो, बस सारा मटरवा बटोरी बोझ बनाए धई दिहिस दो तीन ठो और चला आए। अरे हमार बहिनी वही साल से गाँव में केहू कौनो सामान नुकसान हो जाए, केहू उफ नाई करे। अरे केहू कह दी कि सामान तोहार नुकसान हो गया, नाई बहिनी नुकसान नाई भा है। अच्छा ये जिज्जी, अब काम भरे तूर लेवा गए, लाओ एका उठाए चला जा जिज्जी, नाई तो जो कहूँ दखिनहिये देख पाई। भतरा काटी मंगिया धनी 500-500 गारी दिए ई घोटारी। जाने बूझ के गरियाई हमारी जिज्जी। कहे के नाई चाही, बस दखिनहा कहिए। बुढ़िया बुढ़वा से हमें नाई मतलब रहा था। बस बड़ी मलकिन बनी जाथिन। आई रे जिज्जी, कौनो सामान छुए नाई पौथिन दखिनहा जानियो। आई रे बहिनी, ई तो बहुत गरू हो गया हो। देखत हो दीदी बहिनी लोग, देखत हो इनके पचन के करामात। आई रे ललका जिज्जी, बड़की जिज्जी, गरू हो गया तो ला हम उठवाए चली। अरे मोर माई रे दादा, अरे दखिनहा तू। हाँ बड़की जिज्जी, हम यही के नाई पहचानी का? हाँ, अरे बहिनी, अइसन है ना, हमार दिमगवा नाहीं काम करत है। ई हम कहाँ आई गए हन? आई रे मोरे माई, गजब होई गए। जिज्जी, अइसन है ना, अपने खेतवा तो है झमड़वा वाले में। हमार दिमगवा कुछ काम नाहीं करत है, हमार शरीर नाहीं काम करत है। हम कहाँ आई गए हन? अच्छा। तू के हो? हाय रे मोरी माई, ई बड़की जिज्जी का होई गे दादा? ई का होई गे उन्हें? अरे बड़की जिज्जी, हम दखिनहा, हमें नाहीं पहचानियो? कौन दखिनहा? ई कहाँ के दखिनहा हुए? हम का जानी दखिनहा उतरहा के, हम अपने खेते में आए हन टमाटर तूरे। अरे ललका जिज्जी, अरे दखिनही, बड़की जिज्जी जौन करे थिन, तौन चुपचाप इन्हें करे दे। इनके ऊपर कुछ अइसन साया है, लागत है। हाँ जिज्जी, हमहू कैसे लागत है? केहू कौनो बात बतायो ना। अरे हम तो राम दे फंसी गए दखिनहा, बड़की दीदी के चक्कर में। जहाँ जहाँ हमें लइके जात हिन, तहाँ तहाँ हमें जाए के परत डर के मारे। अपन जियरा बचावे के नाते रामो राम बताए थी ललका जिज्जी। हमार जान बचा, हमें लाखों मिला, हमें केहू से कौनो बात नाहीं कहे के है। अरे ललका जिज्जी, कौनो मटक से जियरा बचाओ, चलो भागो यहाँ से। काव बताई भैया, पकड़ी गवा गया। अब टमटरो हमार कुल चला जाई, भाग लिहन यहाँ से तो बड़की दीदी कुल बटोरे ले जाइए टमटरवा। लेकिन चलो इज्जतिया बचे कैसो, बाद में अपन हिसाब किताब हुअन करी। अरे जिज्जी भागो यहाँ से, भागो। आए भाग गए यहाँ से, बहुत बढ़िया भाई। हमार जुगाड़ कामयाब होई गए। तो भैया हमरे नाम है मोटका देवी। ललको बड़ी होशियार रहेन। टमाटर लइके जइहें, तसला भर लइके जइहें, खूब लइके जइहें, महीना भर चटनी खइहें। घंटा दे देब, घन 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 बजइहें जुल्फा। ललको भतर काटो। कुल टमाटर बटोरे ली थे, लइके जाई था अपने घरे। ठीक है भैया, अब चली था अपने घरे। चटनी खाए के होई तो बताओ कमेंट में। हमरे वीडियो के लाइक कइ दिहो, शेयर कइ दिहो और चैनलवा के सब्सक्राइब करे के ना भूलो। Bye bye.